आज से तू हमरे यहाँ घरे के मालकिन हो। सही मा? हाँ, हाँ, सही मा। जाई, हम कमो कर दे। हाँ, जा, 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 जा। बाय। बाय। Bye. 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 ई हमरे खेतवा में मंगरा लागत हन का? कहो बतावा ला, इनका ढकेलू का अधिया दे देहे बाटी, एकर मतलब नाय ना के घरे बैठा रही। कुल किड़वा खाए ले जात हा, दवाई छोड़े के बाटे ख्याल ही ना। हाँ, तबई हर साल, हर साल कही कि इतना ही पैदावार भवा, ओए 10 बोरा बताई, पाँच ही बोरा पैदा भवा। रह जा, बतावत ही हम, आगे चलते ही। ये देखे तो बताई हम इनका, घरे बैठा हा टांग फैलाई के। हाय, मैं मर जाऊं। फलाने के पतोहिया है काई? अरे, ई तो बड़ी खूबसूरत बाटे। का दुलहिन? हाँ बाबू, बोला। अरे, कहाँ गएन फलाने? वो तो बजारे गा हा। अच्छा, अच्छा। हाँ। और तोहरे बाबू कहाँ गए? बाबू पूछत हा? अरे हाँ, हाँ, बुढ़ऊ तोहरे ससुर जी। अच्छा, अच्छा, वो तो सबेरवा जो ना खेते गएन हैं। अच्छा, अच्छा, खेते गा, हाँ? हाँ। तो घरे केहू ना है ना? नाही, अबहिन हमहिन बाटी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अरे, हम ई कहत रहे। हाँ। सुना दुलहिन, बतावत है। बैठा दुलहिन, बैठा, बैठा। अरे, बैठा, कहाँ हुआ? अरे, ठीक बा बाबू, यहीं सही बा। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे दुलहिन, कहत रहे खेतवा में मंगरा लागत है न, दवाई वाई छोड़े काहे, खेती कुल नास हो चली जात बाटे। हाँ। हमार गेहूं कुल झुरान चला जात बाटे। अरे दुलहिन। हाँ बाबू, बोला। अरे के चाय वाय ले आवा, अरे के। ये बनात दीत बाबू, लेकिन दूधवे खतम आए तो कैसे बनाई जाई? अच्छा, दूध खतम है? हाँ। अच्छा, तो फिर पनिया उनिया रख के पियाए दे हमका। पनिया लाए तो दीत बाबू, लेकिन मिठवे ना कुछ घरा में, कैसे लेके आई? तो ठीक है दुलहिन, हम चलत ही। हाँ, ठीक है। लेकिन अगर जैसे तोहरे बाबू आए जाए तो पठे दो। ठीक बा, पठे दे। हाँ, हाँ, कह दो झटकू आए रहेन दुआरे। ठीक है, बताए देबो, नहीं दादा आए। अच्छा, ठीक है दुलहिन, चलते हैं। हाँ, बैठा, बैठ जा, बैठ जा। ठीक है, ठीक है। अच्छा, अच्छा। पता ना कानी कहाँ से बुढ़वा और सुढ़वा आए जाते हैं। इतना बढ़िया से तैयार होत रहे हैं तो आए बीच में एंट्री मार देंगे खेत बाड़ी के चक्कर में। चला, जना कहा तू आए गया। औते मान कचकचाए लगबू। कचकचाई ना। अरे कुछ खाना पीना लउबू, भूखा नहीं हम। खाना ना तो का जहर दे देब, खाए लेबे मर जाबे तू। दिन भरे में दस पचासन बुढ़वा आवत हन। काहे बीता? और आज जौन आ रहा तो हदे कह दे रहा है। उल्टा सीधा बोलत रहा है, और जना ओकर नियत हमका ठीक ना लागत रहा है। अधिया तिकुरे तू सब चप्पल से मारे के रहन ओका, बुढ़ौना का। जौन है, चप्पल से मारा करा। और का? ओका समझाए दे, बता देते ही। हम का समझाओ बाबू, उनका समझाइए। और ले आवा खाना जौन बनाओ, ओका खवाबू हमका। खाना कुछ न लगे, हम बनाए ना खाना। तैयारे होत रहे तब तक जो ना है आए के वहाँ सुना दे ना, मुहिम परेशान ही। तू हमेशा तैयार न होत हूँ। का करी तैयार न होई? घरे काम बूत कइ लेवा करा। अब छोड़ छाड़ के तोका नैहरे चली जा, बता देते। तो हमका भूखन मार डलबू। भूखन ना, तू वही लायक है गे, हम रहा बाप ना भैया, हम चली जा अपने नैहरे। हमका छोड़ के चली जाबू? और का? राम राम। जा। अरे ढकेलू यहाँ हो, ए ढकेलू। झटकू सेठ प्रणाम। अरे प्रणाम, प्रणाम। अरे यार, का बताई, तोहरे दुआरे गए, एक ही तहार पतोह है कि चाय मांगे, चाय तक ना पियाइस हमका। हैं? दुआरो हमरे घर है का तू आज? अरे हाँ, हाँ, आ गहुआ में राजू देखत है, मंगरा खाए ले जात है, आ गहुआ कुल मुरझान चली जात बाटे। राजू, हमरे एक दवाई ववाई ले छोड़ द्या। अरे झटकू सेठ, अबे हम पियरवा खेतवा में बैठ के डाल के आवत है। अरे राजू, तोका कहाँ कहाँ हम नाय ढूंढे। झटकू सेठ, सबेर होत है, डुगुर डुगुर सोटा लग चारू ओर घूमे लागत है। अरे तो का करी बुढ़ाई दाई, का करी रमुआ? तोहार दुख हमसे देखा ना जात बा झटकू सेठ। अरे तो बतावा हम का करी ढकेलू? भाई जवई है, शादी बियाह कर लेते हैं, का के मेहरारू आई जात, तोहार देह दबावत, टाइम पे खाना देत, बर्तन माजत, कपड़ा पछारत। का बात करत है ढकेलू, बुढ़ाई दाएं हम बियाह करब? के बियाह करे बुढ़ाई दाएं हमसे? अरे झटकू सेठ, इतना बड़ मनई है तू, तोहरे पास इतनी जगह, जमीन, जायदाद, प्रॉपर्टी, सारी चीज तोहरे पास भरी बाटे। हाँ। तोका लड़की कहाँ हेरानी है? हजार ठी लड़की मिल जाई तोका। शादी करे के तैयार तो हो पहले तू, शादी हम करा देब तोहार खड़े खड़े चुटकी में। सही कहत हा। और का? अरे तब तो तोहे यस केउ ना ढकेलू, तब तो तोहे यस केउ ना। ठीक है फिर, चला तू, हमहू चलत ही घरे, आ संझा की आया हमरे घरे, आ तब बातचीत होए। ए ठंडिया में सरवा खसियो परेशान करे बा। अरे कहाँ गई हो दुल्हनिया? ए दुल्हनिया। बुढ़वन से तो हम परेशान होइ गए ही एकदम। जब देखा तब एक एक जने आए जाइए, जाए देखी के है ने भाई चिल्लाता। जबे देखा तबे आए पहुँचे रहिए। अरे पतो सुनत हो, हियाँ चली आवा दुअरवा कम से कम। कावा चिल्लात हा बाबू? चिल्लात ना है ना दुल्हन, कुछ पानी दाना ले आवा, भुखान बाटी, सबेरे के निकला रहे हैं खेते में। पानी काव लेके आई? बापू तू खेती ले आ दिए टुकरी करा, अब परेशान होई हम। सबेरे एक ठी बुढ़वा आए रहले, उल्टा सीधा सुना के गा हमका। कहता है पानी लावा, फिर कहता है चाय बनाए द्या। सबका न्योता दे के बैठा रहत है। अरे पतो, तू वहाँ बुढ़वा के बारे में ना जानतू। हमका जनाव ना, ना, हमका वही बुढ़वा के बारे में जिन सुनावा। तो बड़ा धनवान आदमी बा वो बुढ़वा, ओकरे आगे पीछे रवैया गवैया केहू ना है यहाँ। उ मर जाए को पानी देवार ना आइने। अरे वाह, ई बुढ़वा केहू ना, ना आगे पीछे। का बात यह है, तब तो ओकर अगर सेवा करब तो पक्का हमरे नामे लिख दे। कुछ न कुछ तो चाल चलेंगे पड़े हमका। ठीक है बाबू फिर। ठीक है दुल्हन, हम जाते तनी दुकाने, बीड़ी ले आओ, बीड़ी हमरे पास बा ना है। तू खाना पानी निकाला, इंतजाम करा, पानी लिया के, खाना लिया के रखा, हम लौट के आवत है, ठीक है दुल्हन? ठीक है बाबू, ठीक है। तो खाना खाओ बाबू, जौन मांगी तौन देवे। और बुढ़वा आए ना, चाय का ओका पकौड़ी छान के खिलाओ। वाह, का बात। का हो, सुनत हा? हाउ जौन बुढ़ौना आए रहन है, जेका हम बोल के भगा दे रहे हैं, का उ पूरे धनवान है? अरे, जेके बाबू अधि वाले हैं यहाँ? हाँ, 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 उघे, उघे, उघे। अरे, बहुत जमीन जायदाद बा। हाँ। ओकर जवानी में मेहरारू मर गई। अच्छा। हाँ। तो ओकरे केहू आहे वाहे ना है ना? केहू आहे ना, आगे पीछे केहू ना, रोवऊ वाला ना है बाटेन, अकेले बनवा खात। तो जानता हा, एक बात कही, गुस्साबा ना? अरे बोलबू। कहत ही, ओके ऐसा काम करा जाए ना कि ओके जमीनिया कुल अपने सबके नामे आए जाए। आई तोरे अंदर लालच, आई तोरे अंदर लालच। लालच का आएगे? आए तो का दोनों जने मिल बांट के लेवे ना, का अकेले हमें थोड़ी ना लेबे। सुन बा, कल का मतलब जैसे परिवार बाढ़े, अपने सबके फायदा रहे तो बुढ़वा या मर जाए। एक बात और कही। अरे कहबू? कहत ही, ओका हम अपने मतलब कि जाल में फंसाए लेत ही, कुछ ऐसे कह के ताकि वो अपने नाम में लिख दे। ऐसा ना करे के चाहिए। और देश वाले ससुरे काव करिहैं। हम जानत रहे तू इहे कहबा। आई उ बुढ़वा तुआ का करे हो? चार दिन बाद मर जाए, कुल अपना सब राज करे होए, रहे होए अच्छे से। चला, जैसे तोहार इच्छा का वैसन करा। ठीक है, तब जाते ही हम तोरे खातिर। लेकिन नाक हमारे ना कटे के चाहिए। नाक इतनी कमजोर नाक ना है ना, तार कट जाए। ठीक बा। जा, जौन करबू, अच्छा ही करबू। हाय, हाय, का बात है? अरे सुनत हा? अरे, अब का भा? अरे का भा, एका जिन पूछा, कहते आवा चले खेतवा मा, बाबू का यहरी वारी भेज दे होए, और तू चला जाए, हम अपने प्रेम जाल मा ओका ले फंसाए। अच्छा। और का? तबे तो आगे चला बढ़े। देखी थे। चला, चला। चला। जानते हैं झटकू राम सेठ? हाँ। अब की बार फसल बहुत तगड़ी होएगा, जान ल्या, पैदावार बहुत ज्यादा होए। अच्छा। हाँ। अच्छा, वो तो देखे में लागत बा। बहुत तगड़ी मेहनत करे ही, हमार बखान करा करा हमार पूरे गाँव में। यही नाते तो राजू तोहका हम अधिया देहे बाटी, और कौनो केहू के देहे, बतावा हमका। नाहीं देहा, वही सही करे है। देखत हा कितनी मेहनत करे ही, देखत हा कितना फसल बढ़िया भा। लेकिन ढकेलू राम, एक बात बताई, सरसों में तो बढ़िया फसल करत है। हाँ। लेकिन गेहूं में हमरे साथे धोखेबाजी करत है। गेहूं में कहाँ झटकू राम सेठ, अब तू भाई फिर बेईमानी वाला काम रात के गेहूं दाई ले, चार बोरा घर में रख ले बा, आ कहबा दुइये बोरा भवा। अब जानत हा सेठ, बिटिया पतोह सब वहीं घरे परा रहत हन, तो का करी? ए, रुका हो, ये यहाँ खेतवा देखत हा? अरे हाँ हो। फसल तो अबकी बहुत, सरसों बहुत बढ़िया बा। बहुत बढ़िया बाबा, ई कुल खेतवा वही बुढ़ौना के आ। लेका दूसरे के आ? अरे नहीं किया। अरे हमरे नामे हो जाए तो इधरिया वाली ना, इधरिया गेहुआ वाला यार, देखत हा? हाँ। और का? अरे यार, हमरे लालच बढ़त बा, सही बताओ तो, ओका कितना जल्दी ललचही मेहरारू हो। कहा थे तू कंट्रोल करा अपने आप का, ठीक बा? और करी, कंट्रोल ना होता है। आज के निराय उराय जावा करा। अरे, सब कुछ तो करत है, तोका बतावे के जरूरत ना पड़ता है सेठ, सब कुछ हम खुदे कइ लेत है। अरे बाबू, अरे प्रधान तोका बुलाए हैं, जा, इमरजेंसी है, तू जल्दी जा। अरे रमऊ, तू सुबह हियाँ कहाँ फाट पर रहत गया? अरे हम कहे चली तोका बुलाए, बहुत जरूरी हम तोका बुलाए ले हैं। अरे लड़का बच्चा यहाँ, हाँ, उनसे तहार दुख देखे ना जात बाटे। अपना तो अपना इनका का लिया है? अरे बाबू जिद करे लाई कहीं हमहू खेते देखब जौन बाबू ले आधी बा। लबर, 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 जाए ना, चाहे सब चल यार। लबर लबर ना, एक बात बताइ देते हैं। तो हाँ, पतो लबर लबर किया है। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, हाँ, ठीक है, अरे यार, ढकेलू, तू तो राजू एकदम उल्टा ही पुल्टा है का? अरे, इसको दुल्हन चली आइन खेतवा में, तो का खियाए गइन इनका? अरे यार, झटकू राम सेठ, तू जानते ना, ये दोनों परानिया लब लब, हाँ। वहाँ ना आई यहाँ। तोका बहुत मानत हिन, ये तहार दुल्हन जवन यही ना, बहुत मानत हिन तोका। अच्छा, ठीक बा, जाते हम, हाँ। अरे जा, जल्दी निकला। चलो ठीक बा। भैया बहुत बढ़िया कहा, बहुत बढ़िया कहा। दुल्हन के हियाँ खेत में जौन लिया के चला आया। अरज के निरावे उरावे के रहा, देखत हा कितना घास जमा है। ये तो तोहरे बाबू हन कितना लापरवाह मनई यहाँ। इनसे बार बार कही था, कहत कहत हमार तो वो बुढ़ापा हो गया, अब निहुर ना पहुँचे। अब मलकिन यहाँ पूरा निराय देंगे आज पूरा। अच्छा, अच्छा। हाँ। अरे हम बाबू दिक्कत ना ले आओ, ठीक बा? अभी तो बाय। चला, तू वापस चला, काम में लग जा। अरे कहाँ जात है बेटवा? अरे काका, अब हमार मेहररुआ है, ये निराय ले। अच्छा, दिक्कत ना ले। अच्छा, अच्छा। तू मेहररुआ बैठा रहबे ना, वो निराय ले। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। जाई देख ली बाबू का करता है। जा, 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 जा देख ले। अरे तो दुल्हन आज के ठीक से निराऊ। अरे टेंशन जिन ले काका, बहुत बढ़िया से निराउब, ऐसन निराउब एको घास न रह जाए। अच्छा काका, वही दिना तुहिन आए रहा हा हमरे घरा? हाँ, हाँ दुल्हन, हमहिन त रहे हैं, आ तोसे चाय मांगू, चाय तक नाई दुहू। अरे मोरी मैया, हमसे बहुतै बड़की गलती होइ गई। जानता है काका, हम ओ दिन जान नाई पाए तोका। अरे कौनो बात नाई दुल्हन, कौनो बात नाई ना, हम माफ केहे। सही में काका? अरे दुल्हन अब। काका, एक ही बात बोली? अरे एक बात नाई, तू हजार बात बोला। का सब बुढ़ऊ बुढ़ऊ कहत हैं, लेकिन तोहरे आगे जान ला 22 साल के लड़का फेल है। सही कहत हो दुल्हन। अउ का, तू बुढ़ौती में इतना हैंडसम लागत हा। अच्छा। आज जवानी तू कैसे रहा होबा? अरे दुल्हन, का तोका बताई हम। हाँ। जब से हमार बुढ़िया मरी ना, तब से हम एकदम वैसे रुरान परा आए हैं। तो टेंशन जिन ला, अब हम आए यही ना, तो हाय खेतवा हरियर बा, और तुहू एकदम टनाटन रहा। और सुना, तू कहा तो तोका हम खनवो बनाए खियावा करी, और जरूरत पड़े तो कहबा गोड़ो हथो दबा देबे। वो तो ठीक है दुल्हन, लेकिन गहना देसवा काव कही है? काव कहिए काव? कही दहा जो ना हमारे पतोह है समा नहीं समझ लेंगे, काव कहिए सब। अच्छा, तो ठीक है फिर। आज संझा की हमरे घरे चली आओ। हाँ। हाँ, अरे ते खाना पीना बनाए दो। चला ठीक बा। हम चलत ही घरे, देखत हो बदरी वदरी घेरत बाटे। बतिया सही है का? हाँ, हाँ, लेकिन चलत ही सझवा के चली आओ। ठीक है, जौन तहा जौन जिनस बियाह भवा, उन जान ला एक कब्बो हमका कहते ना कि तू नीक लागत, तू आज पहली बार कहे यार, तू जान ला एकदम आनंद आ गया। हमका लागत है कि जौन कहती हैं सही कहती हैं, अब बड़ी नीक दुल्हन बा। ई ढकेलुआ के पतोहिया तो बहुत अच्छी बाटे। अरे सझवा के चली आओ। ठीक है काका, अच्छा, चला। वैसे हमहू चलते ही, अब पानी वानी नहीं बरसे लागे। अच्छा, ठीक है, बाय बाय। Bye bye. Bye bye. ढकेलुआ का पतोहिया कहे रही आवे क्या? आया अबहीं तक आए नाहीं। आए जरूर, 80 साल के ना हो, अभी तो हम 16 साल के हैं। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बाल। अरे कृष्णा, लेट काहे हो? अरे का करी, एक्के काम थोड़ी न रहत है हमरे घरे में, दो दो जने बाटे, जाना बनावा, खियावा, माजा, धोवा, सब जीव बियाए रहत हैं जब तक जागत रहा। अच्छा, अच्छा। आ उनका भाई जानता है, सबका सोवाए वाए तो आए है। अरे बहुत बढ़िया के हो, बहुत बढ़िया के हो। अइया देखा तो हम कब से एकदम परेशान है तोहरे बिना, एकदम बेचैन हो गए, बस ये जान ले। सही मा? अरे अब का बताई, एकदम तीर जैसे कि मारत बा हमरे दिला में एकदम। हाँ, देखी। हाँ। तनी दिला। अरे। कहा थी? हाँ, हाँ, बोला, बोला। तोका ऐसे छुई के बोल सकी थी? अरे, अरे, तो तू हमेशा छुआ, हम तहार है, तू हमार हो। अरे हाँ, ये सही में। हाँ। जानता है। एक बात ना, तू हजार बात बोला। तहार याद बहुत आवत रहन हमका, जान ला, खाना बनावत रहे तो तहार याद आवत रहन है। अच्छा, अच्छा। जानता है, हम अपने आप का रोक नाहीं पाए है। हम कहे, कहे बाटे जाई मिल आई। अरे बहुत अच्छा कहू, बहुत अच्छा कहू। हाँ। कब से हम तहार राह देखत रहे हैं। सही में? अरे सही में ना है, तोहरे लिए तो हम एकदम मर जाब। अच्छा रुका, एक ही बात बताई। एक बात ना, तू चार बात बोला कि जवन हमार घर दुआरा है ना, कुल तोहरे क्या, हमार खेती बाड़ी कुल तोहरे नाम कइ देबै हम। ई तो सिर्फ तू कहत हा ना, लेकिन हम कैसे मान ली कि तू कह देबा? अरे हम कह दे, तू हमार बात माना। सही में? अरे सही में, तोहका और कैसे बताई हम? तो फिर रुका, गीला जौन है कागज पे साइन कर दा, तब्बे हम माना। तू सही कहा था ना। अरे का, अब तुम्हें कौन दिक्कत होएगा? हम तो तहार है के ही, जब कहबा तब चलिए हुए। मजाक तो नहीं करती बाटू? अरे तहार कसम। अच्छा, गत है ये सही कहती है। अब हम साइन कर दिए, अब तो ये हमार होन गई है। अब कौन टेंशन बाटे? का सोचत हवा हरिया, तनी हरिया आवत। अरे, अरे हम तो बटवे के हैं। बटवे तो सही है, कह दो जल्दी से। अरे करत है का, का तू भागा जात है का हम? देख ना, ये हमरे गुस्सा आवत या, जल्दी साइन करा, तब मानब। कितना गुस्सा आती है हमार जाने मन। अरे जाने मन, तो ये साइन करा। अच्छा, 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 साइन करते हैं। आओ। अच्छा, करते हैं साइन। कह दी साइन ये? हाँ, कह दे। अच्छा, अच्छा। कह देते हैं। ला, आज से तू हमरे यहाँ घरे के मालकिन हो। सही मा? हाँ, हाँ, सही मा। अच्छा सुना। हाँ? ज्यादा जाई घर कमो कैले, नाही भाई केहू आ जाए। अरे मिलत जात रोज लागिन रहे, अब तो तू हमार हो गया, हम तहार। अच्छा, अच्छा। ठीक है? अच्छा, अच्छा। लेकिन सुना, एका बात केहू बताया जिन कहाँ देश में। अरे कैसे हम बतावे जाते हैं? हाँ, नहीं कहा फलाने के पतोहिया आए रही, ओकरे नामे लिख दी नहीं। अबे जिन बताया, बाद में पता चल जाए, कोनो दिक्कत ना है। ठीक है? अरे ठीक है, ठीक है। अब तो तू हमार हुई गई हो। ठीक है, तू जाइए, कमो कर दे। हाँ, जा, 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 जा। बाय। बाय। Bye. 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 हाल चल गए रहे ना, हाँ। सब लोग कहीं। अरे जानता है, उसको इतना फंसाए लीन रहे ना, इतना बहकाए लीन रहे ना, कुल लिख दे यहाँ। अरे तब तो तोसे सुंदर मेहरारू के घरिये ना है बाटी। का कमरा में रखे, लेकिन कि कुछ बताया जी ना। हम काहे बताओ भाई? का बेटवा? अरे काका, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बैठा, बैठा, बैठा। नमस्ते, नमस्ते। बैठा, ठीक से बैठिए। अरे तुम अरे बैठा दुल्हन। अरे ठीक है, ठीक है। कहाँ गए तोरे बाबू? बाबू तो बाजार चला गया, हाँ, साग सब्जी लावे। अच्छा, अच्छा। लागत में बिड़िया अपन घरे भुलाए गए का हम? हे बेटवा, एक काम करता, अरे तो जाता दुकनिया पर से बीड़ी लेता होता। अरे हम यहीं रहे बीड़ी अभी ना, तो का और क्यों मिलबे ना है बा? अरे बेटवा चला जा, चला जा बेटवा, अरे बीड़ी तो मंगावत है, भुलाई गए चस्का ला दो बेटवा, जा बेटा जा, जा, जा। अरे आराम से आया, अब तो बैठ जा। अरे अब तो बैठी जाबा, कौन दिक्कत है, बतावा। अरे अब काव बताई, भुलाई गयो का? काव? काव? काव, काव भुलाई गए हम? अरे 3 दिन होइ गए घरे लखत लखत हमार आँख खोड़हराई गवा। आऊ ना, तहार रास्ता देखत देखत हम पगलाई चुका बाटी। अरे तोहरे घरे हम कब आइन रहे हैं? अरे दुल्हन भुलाई गयू का? तू सपन देखत गयू कि हम सपन देखत हई? हमार घर दुआर कुल तोहरे नाम तो होइ गवा। अरे तू ई काव कहत ह, बतावा तो। अरे, अरे काव कहत हई? हमरे घरे केहू ना आने के मतलब तू आके हमका सुनउब्या? अरे काव सुनावत ही, अब नाम कराए ले बाटू, ऐसे करबू? अब चला हमरे घरे चला। हे छोड़ा, काहे तोरे घरे जाई हम, बतावा? हम जानत रहे है ई बुढ़वा नालायक है, एकर नियत सही ना है, लेकिन ये सब जने एका परकाए रहे अपने घरे। अरे ये का कहती हो दुल्हन, ई का कहत बाटू? चले जाए तो है, इतनी इज्जत होए तो। आवा तो का बताई थी हम। हमारे हिस्सा कुल अपने नाम कराए लेहन, अब बदल गई है। चले जाए, बता दी अपन अगर इज्जत चाहत होए तो। अरे तो तू चलो ना, हम तोके साथे लिया चल पे। ऐसे कैसे रह जाओ? कौन प्रूफ बा तोरे पास कि हम तोरे लगे आए रहे हैं? अरे हमार हिस्सा पूरा लेहे बाटू, कागज पे साइन कराए बाटू। कब करवाए रहे? तोरे पास कोनो सबूत बा? सबूत रहे, यही लागे चला, ये तू हमरे यहाँ। अरे तू ऐसा हाथ में बड़ी हिम्मत कैसे हमका बोले का? अरे, अरे। तू का? तू का हिम्मत कैसे भया? बताओ, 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 बताओ। अरे, अरे, दुल्हन, अरे, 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 ये क्या कहत बाटू? अरे, भागा, भागा जल्दी से। अरे, भागा। अरे। चला जाए, बताए देत ही। अधिया टिकरी वो सब जने ले। बुढ़वा आज बियाह हमसे करता है। चला जाए, बताए दे ना, दिग्गे आड़ू बुढ़ाई दान के जवानी छाई बा, चर्बी आएगी बा, दोना का। चला जाए, आज के बाद हमें दुआर दिखाए जिन पड़े। आवा तो तुझे तो बताए थी हम। का बताई, जवन सोचे रहे वही हमरे साथे भवा। हमका लूट लेस। ये ढकेलुआ का पतोहिया हमका लूट लेस। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, कल कल बालों ने, हमें तो लूट लिया।